बताओ, बूढ़ा फरमाइश कइ के चली गई। ए दुलहिनिया, तरकारी भात बनाए के रखे रहे, आलू गोभी तरकारी बनाए। ठीक बा, भात बनाई देब, आलू गोभी तरकारी बनाई देब, लेकिन ना तेल बा, ना मसाला बा, कौन चीज में तरकरिया बनाइब? करुआ तेल तो बटबे नहीं किहा। अरे, तरकरिया बनवे के लिए तेल मसाला कुछ तो चाही, यहाँ तो कुछ बटबे नहीं किहा, तो का तरकरिया खाली गरम पानी में उसीन के धई देब का? दुई दिन अगवे अम्मा से बताए दिए रहे, "ए अम्मा, करुआ तेलवा ओराए नकचान बा, तनी सरसोईया पेराए दियो।" अरे, हमार बतिया एको सुनबे नहीं करतिन। जाए दो, चाहे सरसोईया पेरवावे, चाहे ना पेरवावे, तेलवा ना रही तो कैसे हम खनवा बनाइब? हमहू चुपचाप बैठी रहिब। चाहे केहू खनवा खाए पावे, चाहे ना पावे, जब तेलवे मसाला ना रही तो कहाँ से खनवा बनाइब? सब भूखा रहिहें तो हमहू भूखी रहिब, सब खइहें तो हमहू खाइब। का रे दुलहिनिया, तै इहाँ बैठ के का करत हे? आज खाना पीना बनवे के मन नाय बा का? आज खाना वाना खाए के मिली कि नाय मिली? खाना खइबू अम्मा? काहे, खनवा खाए के मनाही बा का? खनवा हम ना खाए सकते? कैसे खइबू? जब खनवा कुछ बना रही तब ना खइबू। तो चौखटवा पे बैठ के केका अगोरत हेउ? तू का जानत हेउ? तोहरे बदले हम जाके खनवा बनाए देब? काहे न जाके बनौतिउ खनवा? ई तो वैसन कहत हन जैसे इन्हें कुछ पता ही नाय बा। सब कुछ घर में भर के रखे हैं, जबकि दुई दिन अगवे कह रहे, "अम्मा हो, सरसोईया पेरवाए लियो, करुआ तेलवा ओराए नकचान बा।" बूढ़ा अनाड़ी बनत हईन। का हो अम्मा, खनवा कौने चीज में बनाई? तू तो वैसन कहत हेउ दुलहिन, जैसे लागत बा बहिने डोली से गौने दौंगे से उतरी है। अब पूछत हेउ खनवा कौने चीज में बनी? इतना दिन से खनवा कौने चीज में बनावत रहू? भगोना कढ़ैया नाय बा? कढ़ैया भगोना के हम कहत हई? कढ़ैया, भगोना, बटुली, बटला सब कुछ बा। का तेलवा बा खनवा बनावे खातिर? खनवा केहमे बनी, ओकरे लिए तेल मसाला चाही कि नाहीं चाही? अरे राम हो राम, पतोहिया तो हमसे कह रही सरसोईया पेरावे के, हम ही भुलाए गे। अरे दुलहिन, तरकारी, चाउर और तो सब कुछ बटबे किहा, बस खाली एक ठो तेल के लेके तू बैठी हेउ। पड़ोसी कौने दिन हमरे काम अइहैं? जाए के काहे ना एक कटोरिया तेलवा मांग लउतिउ। जब सरसोईया पेरवाए देब, जाए के एक कटोरिया तेलवा दे आयु। तू ही काहे ना जाए के मांग लउतू अम्मा? जब केहू से कुछ मांगे के हो तो हमही के ढकेलत हिउ। लौटावे के दाईं आपन नमुआ गिनावे खातिर आगे रहबू, अउर उधारी मांगे खातिर हम्मे ढकेल देबू। इहे न सब हम्मे कहिहें, ससुइया चुकावत चलत है, पतोहिया मांगत चलत है, पतोहिया मंगिन है। जाओ, जाओ दुलहिन, एक कटोरिया तेल मांगे से केहू मंगिन और भिखमंगिन नाय होइ जात है। हमरहू घरे सब मांगे आवत हिन, तो का वे लोग मंगिन भिखमंगिन होइ जात हिन? जाए के बनवरिया बहू से एक कटोरिया तेलवा मांग के लेके चली आओ और खनवा बनाए दे। बाद में चुकावे खातिर तो हम हइये हई। यह देख ले बहिनी, हमरे बूढ़ा कितनी सयानी है, मांगे खातिर हम्मे आगे कइ देइहैं और चुकावे खातिर अपना जइहैं। गोरिया करी के सिंगार, अरे अंगना में पिसेली मेहनिया। जिज्जी, मारत काहे हेउ? मारिब नाय तो और का करिब? केतना बार कहे मेहनिया ना, हरदिया है, हरदिया। तो तनी तू ही गाय के सुनाए दो जिज्जी। देख, वैसे ना गाय जात है, ऐसे गाय जात है। गोरिया करी के सिंगार, अरे अंगना में पिसली हरदिया। गोरिया करी के सिंगार, अंगना में पिसली हरदिया। गोरिया करी के सिंगार, गोरिया करी हो, गोरिया करी के सिंगार, अंगना में पिसली हरदिया। गोरिया करी के सिंगार, अंगना में पिसली हरदिया। गोरिया करी के सिंगार, अंगना में पिसली हरदिया। जिज्जी, ए जिज्जी। हाँ? अरे मोरी माई रे माई, ई रंग उंग लइके का बैठी हउ जिज्जी? अरे ललका होलिया नकचाए के बाय ना, तो गउँवा में जाए के सबके रंग लगावे के तैयारी करत हई अबहिनिये से जिज्जी। अउर नाई तो का, हम अपने नैहरवा रहे ना, होलका जौने दिन गड़त रहा, सवा महीना रह जात रहा होली के, वही दिन से होली खेले चालू कर देत रहे। जब नैहरवा में सवा महीना आगे सबके रंग लगावे चालू करत रहे, तो ससुररिया में एक महीना पहिले काहे ना रंगा लगाइब? का रे छोटकी, सही कहत है कि नाही? एकदम सही कहत है जिज्जी, मोहल्लवा में सबसे पहिले तू ही रंगा लगावे चालू करत हियो। ए जिज्जी, तनी हम्मे एक कटोरिया कड़ुआ तेल दे देबू? हमरे घरा कड़ुआ तेलवा ओराए गवा, पेराए के आई तो हमरे सास लाइके तुहें दे जइहें। अरे तेलवा बाद में लिहे ना, हमरे लोग के संगा चल मोहल्ला में सबके रंग लगाए आई। हमार बूढ़ा अब्बे जान पइहें ना कि अब्बे से हम सबके रंग लगावे गए ही, त हमार एक्को गति ना छोड़िहें। देख ललका, तोर सास ना ज्यादा पिटिर पिटिर करिहें ना, तो नहू के मुँहा में रंगा पोत देब। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। ललकी अबिरिया से चहकल बा होली, चहकल बा होली। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। ललकी अबिरिया से चहकल बा होली, ललका के बूढ़ा खेले बुढ़ऊ संग होली। बोला हई रे, हई रे, हई रे। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। गुलरी के पेड़ पर कटहर का लासा, कटहर का लासा। गुलरी के पेड़ पर कटहर का लासा, जिज्जी के भतार पावे ससुरारी में नेवासा। बोला हई रे, हई रे, हई रे। चलो हो जिज्जी, सब मेहररुअन के रंगा लगाए आई। हाँ चल, पहिले देवकली के माई से शुरू किया जाए रंगा लगावे, काहे कि बुढ़िया बहुत पिनपिनई है, यही से पहिले उन्हीं के रंगा लगावा जाए। हाँ चलो जिज्जी, हमहू चलत है, बहुत मजा आई। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। बैगन के सब्जी में बैगन का डांठा, बैगन का डांठा। बैगन के सब्जी में बैगन का डांठा, बुढ़िया पियावे अपने बुढ़ऊ के माठा। बोला हई रे, हई रे, हई रे। सरा रा रा रा, जोगीरा सरा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। आहो चाची, अरे देवकली के माई, बहरवा निकरबू? पनिया लाले लाल, ए गौरा हमरो के चाही। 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 का हो जिज्जी, देवकली के माई निकरिहें कि नाई निकरिहें? निकरिहें तो उनके माछी, कैसे नाई निकरिहें? का हो ए बूढ़ा, हमसे 2 किलो अटवा उधार लेके आए है, उ देबू ना हमार? का रे बनवरिया बहू, कहिया तोसे 2 किलो आटा उधार लेके आए है? देखे ललका, झूठ मूठ के बोले ते बुढ़िया कैसे तनतना के निकरि आए। का हो चाची, यहाँ बहरवा इतना जोरे जोरे हम लोग मिलके जोगीरा गावत है, तू कनवा में तेल छोड़ के बैठी है उ? अबहिने से शुरू होइ गई तोहरे लोग के। अबहिन से ना करीब तो कब करीब, जब होलिया बीत जाई तब। ए बूढ़ा रंगवा लगवाइला, लौट आई जवानी। ए बूढ़ा रंगवा लगवाइला, लौट आई जवानी। लौट आई जवानी, फिर आई जवानी। लौट आई जवानी, फिर आई जवानी। ए बूढ़ा रंगवा लगवाइला, लौट आई जवानी। ए बूढ़ा रंगवा लगवाइला, लौट आई जवानी। नाही, नाही, हम रंग उंग नाय लगवाइब। अबहिन होली के एक महीना बाकी बा, आ तोहरे लोग आजे से रंग लगावे चालू कइ दिहू। जाके अब्बे तोहरे लोग के सास से कहि देब कि अपने पतोहियन के बरजत जाओ, अब्बे से निकर पड़ी रंग लगावे, अबहिन होली के एक महीना बाकी बा। अब का होई जीजी, देवकली के माई तो हमरे लोग के धमकावत हैं, तो का इनके धमकाए से हम लोग डर जाइब? होली में सब कुछ माफ है ललका। जा जा रे बुढ़िया, जाके बतैहा सासू हमरी जाने रे। जा जा रे बुढ़िया, जाके बतैहा सासू हमरी जाने रे। धीरे से रंगवा डालिब रे बुढ़िया, लागी नहीं तोहके जाड़ा रे। धीरे से रंगवा डालिब रे बुढ़िया, लागी नहीं तोहके जाड़ा रे। धीरे से रंगवा डालिब रे बुढ़िया, लागी नहीं तोहके जाड़ा रे। पकड़ रे छोटकी बूढ़ा के, पकड़ लिए है जीजी। अरे देश के नानी लोग, अगर हमरे केहू जनी रंग लगावत गयू, त यहीं अब्बे लथराए लथराए तोहरे लोग के मारिब। ऐसन बात है का चाची? जाओ चाची, जैसे तोहार मन कहे वैसे कहे आओ। होली के शुरुआत तुही से किहे हम। होली है चाची, होली है, बुरा न मानो, होली है। भैया बहिनी, माया अवधी कार्टून की तरफ से आप सबके हैप्पी होली।